चिंटू, ए चिंटू। के अहा हो? अरे हम अही भई। कहो, तोहार हिम्मत कैसे बा हमरे दुआरे आवे के? अरे तोहरे दुआरे हम ना आई सकित भैया। काहे, का हुआ? अरे राजू, हमार पट्टीदार हा, हमार भाई भाईवाद हा, हम तोहरे दुआरे आइ गए त गलत केहे? हाँ, जिंदगी में दुश्मनी निभाया, वो आज पट्टीदार और खानदान जोगवता। कौन दुश्मनी किहे भैया तोहरे साथे? चुप रहा। हमरे दुआरे पानी बुड़ के गया, मेड़ बांध दिए, ओका निकरे नहीं आए दिए। इतना भर पानी में हम सबे आए गए, ओई में हमरे माई गए, उन्हों छटक के गिर गए। अरे तो बचवो, जौन होई गई उहे का लेके चलबे अब? और का लेके चलब? अब हमहू तोहू एक ना होइ सकी? चुप रहा, एक करैया आई है। कहो बतावा, तू अपने खेत में ट्रैक्टर ना जाए दिए, हमार खेत परती परा रह गए, अब की हम गोहूँ ना बोए, अब कहत हा कुल भुलाए जे। अब जिंदगी भर हमरे तोहरे यही होत रहे, अब से कम से कम एक होइ जाता। हम सोचे अब से हमहू तोहू एक होइ जाए तो ओका बदे आए हैं। चुप रहा, एक करैया आई है। कहो बताओ, तू जवन किहे करबे किहे, हमरे मेहरारू के ऊपर भूत कर दिए, बजाए के लड़कियां ना आए बहन, अब कहत हा अब एक होइए। हे देखा बचवा, गचर गचर झउआ जिन गया जे जे। तू हमरे घरे मेलान कइ दे रहा, हमार पूरा घर परेशान बा। अब गांजे चला जाता है। अगवा अगवा तो अपने शुरू किया है कुल। अगवा अगवा तोहार बाप शुरू किहे से, हम ना शुरू किहे। तब बचवो नान भरे के तू रहा, ओ पहले भूत प्रेत करत रहेन। हाँ, तो हम बाप का ना जाने, जब से हम जाने लायक बा है, तब से ओका निभौबे करब हम। अब उहे निभौबे, उहे हमरे तोहरे चलत रहे, जौन आजा बाबा दादा कुल करत चला आयन, उहे करत रहबा। अब हमहू तोहू जिंदगी में एक ना होइ सकी। हाँ, तो दादा बाबा के हैं, तो उहे हमहू करब अब। उहे तोहू करबे। और का? मतलब ऐसे पट्टीदारी हमरे तोहरे चलत रहे, कबहू नहीं एक होबे। हाँ, ये ऐसे बरकरार रहे अब। अच्छा, अब एका ना पूछत हा तू का करे आया है? हाँ। एक्कौ दुआ ना पूछत हा का करे हमरे दुआरे आई है? नहीं, आप बताए दे कथा विधि आई है, वो बताए दे। वो बताए दे? हाँ। हम चलवइये रहे सुल्तानपुर, एक ही नेवता रहा। हाँ। सोचे हमहू तोहू चला चलित, हाँ। और दुनू जने प्रेम से वहीं रह जात, आ जात, वहीं आवे में रात होइ जाए। एक नाते सोचे हमहू तोहू चला चलित। अच्छा, अकेल के नाते यहीं आया है? अकेल के नाते ना, हमें 20 जने मिल जइहैं। खाली सोचे कि हमहू तोहू साथे चलित, वहीं बोल बतला जात, अबे से हमहू तोहू एक होइ जाइत। अच्छा, सुल्तानपुर तोहका जाए के ना होत और रात में अकेले आवे के ना होत, तब ई सुलह वाला ख्याल ना आवत मन में, अरे बचवा, वह फोन कर दिए, 20 जने चला आई साथे जाए के हमरे ना कमी भी। हम आज तोहरे साथे चलवाइए रहे। और मेन उद्देश्य खाली यही रहा कि हमहू तोहू एक होइ जाए, वहीं कुछ देर रहा, बोलब बतलाब, मेल मिलाप होइ जाए, हमार तोहार जिंदगी भर एक दुश्मनी खतम होइ जाए। हाँ, तो एकरे पहले तोहका और कौनो ऐसन जगह ना मिली ने कि सुलह कइ ले, आ सुल्तानपुर जाए के भवा तब सुलह करे आई है। अच्छा, सुल्तानपुर जाए के सुलह करे आई है, तब का करी, जाई हम ना? हाँ, जा, हम ना जाए पाउब। हाँ। तोहरे लगे 20 जने हन, फोन करके बुलाए ली है। हाँ, उ तो बटबई के हन 20 जने, लेकिन हम तोहरे साथे आज चलवइये रहे। नाहीं तो हम नाहीं खाली है, हम ना चल पाएब, जा। और तोहका बदे स्पेशल ब्रांड लेके आए रहे। कौन ब्रांड लेके आई? यह देखा, हम एका कुल ना लेइत। ई हम खाली तोहई बदे लेके आए हैं। एका पहले ही बतावे के चाहत रहा ना। अरे का करी, तू अउतो में तो पहले चढ़ ही लेत हा, का बताई? छोड़ा, जा, चल आवा, चल जाए, चलत ही कपड़ा पहने अब हम। हमहू जात ही कपड़ा पहन के आई, वैसे थोड़ो चलब। अब इतना बढ़िया भैया लेके आए रहा, तो कब ना बताऊ तो ना बेटा, चलवावत हा झूठा ये घामे में। तो चल तैयार हो। हाँ, चलत ही हम तैयार। कथा चलबा? यही बिक्किए से। हटा, एक खबर खबर कर दबा, हम आपन नइकी गाड़ी ले चलब। अपन नइकी ले चलबा? हाँ। चला ठीक, जाते कपड़ा पहन के आए। कपड़ा पहन के आवा, हम चलत ही। चला, चला।